सबेरे सबेरे उठि गएन, ना तो घर में यहाँ बेटवा देखाए हमार, और ना तो हमार मनसेधू। का जानी कहाँ सबेरे सबेरे घूमे उठि उठि निखरि परिया। कहेन ना एक जने से सबेरे सबेरे उठि के पिसना धरि आयो, आटा नहीं निको, आज खाली चौरे चौर खवउबे, ना रोटी बनउबे तो समझ में आइ जाई सबके। का यार रे मोटकी, बर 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 लगाए है? बरबरउआ ना लगाई तो का करी? कहेन ना सबेरे उठि के पिसना धरि आइ जाए। एक्का चूर आटा नहीं, कई रोज से आज चिल्लाइत है। आज झूरी चौर खवउबे, दाल भात खवउबे। झूरी चौर खवई है? अरे दाल भात कहा तू तो ठीक लागत है, ई झूरी चौर का होत है? कहाँ का गए रहे पहिले ई बताओ हमका। अरे हम मनई आइन, मनइन के 70 काम होत है। एक काम थोड़े होत मेहरियन के तरह के घरन में घुसी रहा, बस खाली खाना रोटी दाना बनाए खाए लिया छुट्टी। मनइन के 70 काम होत है, कहाँ कइ के लगे उठे, कहाँ कइ के लगे कौन काम करावे कहे। वाह, सही बात कहे हो। मनइन के 70 काम होत है, मनई तो अपन कामे नहीं बताई सकत, अत्ते काम होत है अनगिनत। और मेहरियन की एक